आई मोई दैया, लीपत लीपत करिहाँ पिरा लाग। गोहार एत्ते दिन हुई गे, आ एत्ते दिन से कहत हुई गे कि लाओ पक्का करा ले, पक्का करा ले, पे सुनत नहीं कलुआ का बाप, आ थोई से कहि दे तो लड़े मा आ जात है। अब जो ना लीपो तो राम दे के एतनी धूरी उड़त ही, एतनी धूरी उड़त ही कि एकदम गुंग मचत ही झारे मा। आ यही से मुझे लीपे का परत है, राम दे के अबे कोनो नहीं देखाती है कि आ जाए तो लिपा लें इतना बड़ा हाता। अम्मा, ओ अम्मा, मैं निकर जाऊं? आ गए, यन खौंदत जूता पहिने, पूरा उचिल जाई, वही कने रहे भीतरे। ए अम्मा, निकर जान दे, वो कमरा आ जा आखे। लीपे लीपे करिया टूट गए, अब वो कमरा, यह कमरा किन्हे दन को नौहड़ मचाए तो मैं बताए देती हूँ, यह बाल्टी का पानी नहुआ दी हूँ ठाने। ए अम्मा, बहुत दस बैठा हूँ मैं, पूरा लीप ग तोर बखरी। घाम निकले वाला है, झुराए वाली है, थोड़ी दम निकरे होंगे, भीतर रहो। ए, जल्दी से लीप लेव, थोड़ी से अउ बचा है, धोऊं हाथ, इतना ठंडी परी है कि इतना गलन है कि दई एकदम हाथ ठिठुर गए हमें लीपत लीपत। कहो कि आसो के साल बढ़िया पक्की करा ली बखरी, तो डाल दो बढ़िया दुइ बाल्टी पानी लगा दो, बढ़नी तो बढ़िया चम हुई जाए, धो मांज जाए। पर राम दे के कलुआ का बाप न सुनता एको मोर। जानत तो है कि लीप लेथी, पोत लेथी, तो मोही का इतनी आफत करे पर है। ऐंठा से ले आऊँ थोड़ी से गोबर आ थोड़ी से माटी, तो ऐंठा थोड़ी से ज्यादा चिकना के लीप दें, ले आऊँ थोड़ी से। यहाँ बैठी हो तुम, घामा लेत हो, मैं ठिठुर गे हाथ, आगियो नहीं बार ली न हो, आज न जाने कितना जाड़ पर है। मैं घामे मा बैठो, आगी में न हो बारे बैठो, तहूँ घाम ले ले। इतने दिन से तुम्हें कहत हुई गे, 3-4 साल से कि बखरी पक्की करा लिया, मड़ई सबको करा लीन, पर तुम मोर चोला लीन है हो लिपा लिपा के। ये तो कौन लीपे मा पारी है, जाड़े मा ना लीप जाए, गर्मी आ जाए ताई लीपे। का लीप लीप, एत्ते का बड़ा दिमाग है, न लीप, वही तना खंदरा पर रहा, कहे खरियाना का, कि सारा घर मड़ई लीपे पोते रहत हवे। त का चाहत है कि मैं लीपा, लीपा न होई मार, तही लीपे खो लीप, न लीपे खो न लीप। ए, मैं तो लिपते पोतत हूँ पूरा घर, पर मड़ैया सोच लेत है, अपाय मन से कतो सोचे कि कतो चली यहीं घुसी रहो घर में, दिन भर काम करत रहो कि घूम फिर आई कतो 2-4 दिन का। तू ही कौन मथुरा वृंदावन आ चले खाई बुढ़ाती दा? तो काहे मैं कुछ बुढ़ा गई हूँ का? मड़ैया बहिने तो आ जाते सगलिहार घूमे फिरे, इतने उम्र हुई गे कतो न गया। मड़ई सही तो आ रहा है, जौन घूमत फिरत है, नहीं घर का इतना आराम कतो नहीं है। कि हन रहा है बसे न वहाँ जाके कोई ने जिंदगी भर आ रहा के मड़ई घूम फिर के सब आ जात है, मड़ई कहूँ तीरथ बरत करी आवत है, तुम्हारे चक्कर में अहिन सब दिन बैठ रह गए। ये तो फिर चलबे। ये तो कबे चलबे? यही ताना कहि देत हो चलबे, चलबे तो कबे चलबे? ए जाड़ वाड़ पटाए समय होई तय फिर चलियो। इतना सबको जात है, एक महीना से मड़ई प्रयागराज बढ़िया होने, एक महीना नहात है, आ बढ़िया कलपबास करत है, तुम कम से कम एक महीना न चली तो एक दिन का होई। तू ही तो नहाबे नहाब देखात है। हाँ, सैतार तो बिल्कुल हई है तै। इतना काम पर रहते हैं खेती बाड़ी का, आ तू यहाँ प्रयागराज नहाए चले खाई, जना घर में पानी ही नहीं है। ये तो पानी का नहीं कहती हूँ, पुण्य हुआ थे। तुम तो जिंदगी भर पढ़े लिखे ना रहे, एको अक्षर पढ़े लिखे होते तो कुछ बुद्धि रहत। तै अच्छा मिडिल पास हिया। हाँ, तो मुही पढ़े लिखे बतावत हिया। मैं मिडिल नहीं हूँ पास, तो मोह इतनी बुद्धि है। यह बुद्धि आहे कि शाम सुबेरे मनसवा से लड़ब? तो मैं लड़त कौन हूँ? मैं तो नी का बतात हूँ, सबको यही तन कहत है, कहे कुछ हुआ है का? वहाँ 20 ठा काम खेती बाड़ी मा, तो ई कुंभ के मेला ना हो नहुआवत रहिया तन के ठिठुरन मारने में और जाड़ कपकपी नहीं पटातिया, अउ वहाँ मुही मारे मा लगाए है। हमार मरउआ नहाए आवा, तुम्हार कपकपी नहीं पटातिया, बैसाख जाठ ने यही तना ढट्ठी बांधे रहती हो। का करो, बांधो ना, जाड़ लागत है, बूढ़ शरीर, अब तुही चढ़ी है जवानी, तो तै अपन इंघे कहूँ चलत है, मन जाके कहूँ इंघे चलत है। हाँ, मैं जवानी आए हूँ, खा खितिर जवान नहीं आए हूँ, मुझसे ज्यादा जे खात ही, कोई पाँच पाँच ठा, छह छह ठा पना, तो मैं तो दिए ठा खात हूँ। तो तुम गिनती या गिनत रहती है, जब मैं खात रहत हूँ। अब को खात जाथे तो गिनती तो आइन जाती है ना, कि को दुई ठा खाथे कि चार ठा खात हवे। तबहिन तो मोर शरीर मा नहीं लागत है, जौन ते गिनती गिनत रहत हिया, बनावत जात हिया, आ गिनती गिनत रहत हिया, मोर कौर गिनत रहत हिया। मोहे लागत है कि तुम बिल्कुल लड़ासे आए हो, ऐसे कि थोड़ी से कह दीन हो ना जाँखी थी, तुम यही से सोचे थे कि लड़ाई ज्यादा बढ़ जाए तो मुँह लेवा के न जाँख पड़े। तो मैं कौन आ रे लड़त आहे, इत्ते तो आ कहत हो कि लेवा चलियो फिर मेले। तुम यही ताना हद्दा कि कहि देते हो जी कि अबे चलिहो, तबे चलिहो, आ जात हा अबे नहीं हो। कहि दीन हो कि चलिहो तो चलिहो फिर। महू सोचत रही कि बढ़िया हुअन मड़ई कलपबास करत है, बढ़िया हुअन कोरिया ओरिया पारी है, बढ़िया देखिहो, अउहन बढ़िया सगले हाथ टहलिहो, गंगा जी देखिहो, मन मा लागत है, यहीं घुसे रहो, बस चूल्हा चौका रोटी पानी बस उत्ते काम आए दिन भर। कहा दादू, कहा तैयारी बनत ही? ए अम्मा, देखत नहीं अही, ये तोर पुतऊ मोटल्ली, वही एक जगह घूमे का चाही। अब काती माघ के मेला चले के, गंगा जी नहा चले के, मड़ई सब कोउ रहत है, वहन एक महीना से बना है, मुही एको दिन का नहीं लेवा जाती है। हौ, तो मेला जहाँ खितिरा कुंभ का मेला। हाँ, तुम यही तना आ जाती हो, तो यही तन बीच में बोल देती हो, तो यही से नहीं कहूँ जाती हैं। अरे दादू, ते अबे न जाए, हुन अबे बहुत भीड़ भाड़ रहती है, न पढ़े न लिखे, हुन कहूँ भूल भाल न जाया। तुम और एक ठा बता द्या, हिन मड़ई गए पढ़े वाले हुन सगले हार घूम फिर आवत है। हाँ। हाँ, अबे हुन तमाम पुल बन जाती, तमाम रस्ता बन जाती हो मेलन मा। अब हेरा जाई तो का होई? अरे उन्हें नहीं हेरा जा का तुम्हारा लड़कन का? दादू, जिन्हा चले खो तो महू का बताए, तो महू चलिहों। हाँ अम्मा, सही आ कहतिया, चली चले तहूँ। अकेले न जइहें कहूँ, सहावा का साथे पहिले सनिहे। अपना सगले हार मेला ठेलन उनके साथे चली जात ही, टोला पड़ोसन के साथे, अब मैं महतारी के कहि दीन हो, तो सहावा आज साथे लेवा जात हूँ। देखे दादू, ते मुही कहि दीने ना, तो मोटल्ली का पूरा मना गिर गा है। ए अम्मा, मुही नहीं जावा, का इसया में कहि दीन हूँ। हाँ दादू, सही आ कहता, भीड़न में जाए लायक नहीं होता, हुन अपन पराव नहीं सूझता। ए, मैं इतना पागल नहीं हूँ कि अब एतनन मा भीड़न मा चला जइहूँ लेवा के। पता नहीं है कौन तन के गांठिया गठिया देव करत ही कि मैं 3 घंटा से अभरी हूँ, खुलते नहीं है बोरिया कि खुल जाए तो मैं जल्दी से धो लूँ गोहूँ। इन तरह गठिया देत ही कि जना दोबारा खुआले का न पड़े। गुलबिया, ओ गुलबिया, अरे जीजी आ जावा, मैं बखरी में आई हूँ, तुम निकरी आवा। हाँ, मैं उती हूँ। अरे आवा जीजी, आगे का बहुत ऊंचा बनवा लीन हो, अब एंगे का नहीं बनता तुम्हार। आई जीजी, देखती नहीं हो, ओत्ते आगे का ऊंघे ऊंच करा लीन है, अब एंगे का पैसा नहीं है कि एंगे का बनवा लें। आई मैया, कहाँ आई रही हूँ कि मेले चले के कुंभ के प्रयागराज, आ तुम जाती हो का? अरे हाँ, कलुआ के बाबू से कहे हो, मनुहा तो गे हैं कि हाँ, मुही चले खे। आई को हम मुही तो नहीं विश्वास लागता कि कलुआ के बाबू लवा के चलिए। ए, आज मैं खूब सुनाए हूँ कि इतने दिन से हुई गे, आ साल दो साल में कुंभ परत है, साल भर में तो माघ आवत है, एको दिन का सैतारी नहीं, आराम दे के लीपत आ रही हूँ, लीपत पोतत, यह चूल्हा भड़वा कर जिंदगानी बीत गे। हाँ, सही कहती हो, यह तो किट किट खाना घर में हाबे है, नहीं का हवे मेहरियन के खातिर। हाँ, तो चले के हो तो तुमहू तैयार हुई जाए, सब जने चलबे। हाँ, ठीक है जिज्जी, चलिहो महू, मोरो बहुत मन चलत है। भई बनियरा, जात हूँ घरे, देखो कलुआ के बाप तैयार हुआ थे कि नहीं। अब वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा।